आ जिज्जी, देखा केतना नीक फरा है और वह तोड़ा जाए का जिज्जी? अरे फरा तो नीक है, लेकिन कैसे तोड़ा जाए? ई जौन तरवा लागा है, आ जानती नहीं है सबके यहाँ झटका मशीन लगा है। आ भैया झटका उटका मार दे, कहीं तकलीफ होइ जाए तो? अरे मोरे मैया रे मैया, एस फरा है घुंचा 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 कि पूछा जिन। सही में ले दखिनहिया तै का सही कहा दिए है, लेकिन सही में न तोड़ पावा जाए का? रुक देखी, हमरे मुड़वा के लगा लागत है, उछरी त कई जान पाइन जाई। आ जिज्जी सही कहत ही, जिन तोड़ा, नाही कतो सही में लाग जाए तार वार ना, करंट वरंट मार दे ना, तो बीमारे होइ जाबो तू। अरे कुछ ना होत रे झटका मशीनवा से, सुने ही बस तनी के झटका लागत है और का होत है। आ जिज्जी, तू इतना जानत हो कि झटका मशीनवा से कुछ होत नाही, लेकिन देखे यहाँ जानवरवन के कैसे भागत हैं। जब जानवरवन के इतना झटका लागत है तो इंसानी के ना लागे का? अरे मत करा जिज्जी ऐसे काम। हाँ जिज्जी, ललका जिज्जी तो ई बतिया सही न कहत हियाँ, जब जानवरों के लागत तो उनका सबके न लगे। चला जाए दे। अरे एक दिन अइहैं ना काका, पूछ लीन जाए तो तोड़ा जाए आई के। अब देखिन लीन है फरा है अच्छे से। हाँ रे दखिनहिया, फिर चला जाए, नहीं सही में लाग ओग जाए तो। लेकिन सही में कहत ही रे, औरवा देख के बड़ा लालच लागत है, देखत ही तो सही में मार फरा है घोच्चा घोच्चा। हाँ तो चला, चला जाए पहले। हमहू फालतू लालच करे लागी थी। चल रे ललकी, अब का खड़ी होई गए ते, जाती ना है। हाँ नाही जीजी, हियाँ तनी के छाँव है, घरे रुके नहीं तो चलित के। बतिया तो सही कहू जीजी, छाँव ही मिला, नाही तो कब से खेते में खड़े खड़े, खड़े खड़े मार घाम, तनिक पानी से तो राहत रहन, नहीं तो मार घामे घाम, घामे घाम। अरे चुप रहते तो नन दोनों, कौने दिन बाद तो सूरज देवता दर्शन दे रहन, तनी के पानी लगा ली गया, कहत यहाँ का बोलते हैं मार घामे घाम रहन है। बढ़िया भवा सूरज देवता दर्शन दे रहन तो काम अरे बढ़िया से लाग गए, नहीं मार कोहिया का मह कोहिरा पूरा हालत खराब रही। इहो सही कहती है जीजी, चला। लेकिन सही जीजी, औरो देख के बड़ा लालच लागत है। लाओ कूद के काठी तोड़े के कोशिश ये करी, कई जान मिली नहीं जाए। हाँ रे दखिनहिया, तोड़, मजा आवत खाए में। अरे जीजी, ये औरवा लाई के, अरे नमक लगाए के नाही करियक्का उहे चुनरवा, जौन औते नाही बेचे, उहे चुनरवा लगाए के मस्त खाए, कितना नीक लागत है। हाँ रे दखिनहिया, सब बात ये तहूँ सही कहती है। का जीजी कूदी तो या, अरे कूदी एक बार और कूदी तो, आ कूदी, ना मिलत है जीजी, फिर से रुका कूदी तो, आ कूदी। अरे मोरे मैया रे जीजी, हम तो गिर गए, बाप रे, बड़ी जोर से लग गवा जीजी। अरे बहुत जोर लग गवा जीजी। अरे ये तो मार दे, झटको मार दे, बहुत तेज लग गवा। देखो जीजी, कहा तही चला, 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 लेकिन तोरे दुजनी के समझ में ना आवता है। औरा खवासी है, ये अलग के ना चोट। अब हम का करी रे, इहो बड़ खवासी रही त खाए लागी। हम कहे, तोड़ ले, और उछल उछल जब गिर गई त हम का करी जा। अरे जीजी, बड़ा जोर से लग गा हो, कमरिया बहुत तेज दुखात है, का करी जीजी? हे जिया कहत है दखिनहिया का तो हम का बताई, ना टाइम से पानी लगाए लगाए थक गए। अब चली इनका उठाए के लेके चली घरे। आ जीजी, तू मारा औरा खवासी रहो, खा, खा खूब औरा खा। तो हमका का पता रहन रे, ई गिर जाए, कूदत कूदत गिर गए, वही तरवा में बझाई के गोड़वा गिर गई, हम का करी? अरे जीजी, मार निचवा कटैया छूटी यहाँ। अरे जीजी, जल्दी आवा, जल्दी जल्दी लेके चला हमका। जीजी, इनके जौन लाग तो तौन लगबै भवा, लेकिन अगर बूढ़ा जान पइहैं कि भैया सब जनी औरा तोड़त रही ही बड़े गिर गई, लग गवा चोट, तो का होए जीजी? तोन्हन तो और हमार जियरा जिज्जी, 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 जिज्जी कहि के परेशान कर दिया। सही में मन कहता ये कि मुड़वा पटक पटक के रोई। एक काम कर, एक काम कर रे ललकी, पहले चल के उठावा जाए का, चल के उठा के लेके चला जाए, नहीं तो जौन मार निचवा चिटिया है ना, वहीं काटे लगिहैं तो कुल हिल जइहैं ना, तो शरीरिया में पूरा खनखाई जइहैं मार काट काट के। माँ, ये मन कहत कि दखिना कहीं छोड़ के चली जाए। सही कहत है जीजी, हमार ये मन कहत है। ये कौनो बात मनती नहीं, कहत ही चला जा, चला जा, लेकिन सुननी ना आवत इनके, काटे दे इनका। काहे ला ललका जीजी, काहे ला? आज हमरे लगा है, तू ऐसे न बोलबो। अगर हमरे ना लगा होत ना, तो तोका बताई दवही। हाँ, इही हालाते में इनका दू जनी के लड़ब ना छोड़त है, देखत है, एक से बढ़ के एक यहाँ दोनों जनी कुछ ना कुछ बोलत रही हैं, बोलत रही हैं। कहत ही दखिनहिया, चुप रहे, चुप रहे, तो ना सुनाई देत है। एका ललकी कहत ही चल लइके चला जाए, तो दोनों जनी बहस करे में बिजी हैं। करा बहस, कइ ले, जब बहस होई जाए तोहार दू जनी खतम, तो हमका बता दू, हम चली। और का जीजी, कब से रोकत ही, रहा दे, रहा दे, रहा दे, तो हमरा खवासी है, चढ़ चढ़ तोड़त ही। अब गिर गए करी हम, गुस्साई ना। अरे रे, वो गिरी है, देखत ही ओकरे इतनी चोट लागी है। चल के पहले ओका उठा। चला फिर। गुस्सा तो हमरे मार बरी जाती है, ये मन करता सही में छोड़ के चली जाई, लेकिन का करी, हम सबसे बड़ी यही घरे में, तो हम इनका देखभाल करे के पड़त है। ललकी कह के निकल जाए, लेकिन हमका तो केहू कह देब हम कुछ तो सब बुरे मान जइहैं। जीजी बहुत सबर सी लेथी इनके हैं, जब रोकत रहे ना मनती, उहे काम करिहैं जौन रोकत रहबे, और बाद में इहू गड़बड़ होत है। इनका का है, अब जइहैं बस घर में पहुँचा दिहैं बस। चली हम हल्दी तेल गरमाई, हल्दी तेल लगाई कुल, हल्दी दूध पियाई, पता नहीं का का करे के पड़े, मालिश करा, ई करा, ऊ करा, हमारे ऐसे नरक हो जात है। और एक दिन यहाँ दखिनहा के जेठान, ओका तो कौनो काम में हाथ ना बटौती। जीजी, जल्दी जल्दी लइके चला, हमका लागत है हमरे पिछुआ घुसी गया है छिटुअन। लागत है जीजी, एक आध दुई ठी कटबो भएन। हाँ, हाँ, चल, चल। दौड़िया रे ललकी जल्दी। आवत ही जीजी। गोरू मारे से न परत है, ई हाल है। आ जीजी तो ऐसन कहती जैसे हम जाने बूझ के गिरी थी। सही बात है ना, जब से रोकत ही तब से अगर रुकी होती ना तो आज ई होबे न करत। हे जीजी, बड़की जीजी, कह दे ललका जीजी तनिक शांत रहे, सही कहत ही। हमका ऐसे लागत है हमार तबीयत ही खराब होइ गई है और छोड़। चुप रह रे दोनों, हमार जियरा उबियाए दे हैं, दोनों के ऊपर और गुस्सा लागत है हमें। अच्छा चला जीजी, कुछ ना बोलबे, चला जल्दी चला चला। अब आवाज निकले ना पाओ, चला।